अरे चुलबुलवा का माई रे, ए चुलबुलवा का माई, अरे लूट गए रे हम, बर्बाद होइ गया। अरे मोरी भैया, अरे चुलबुलवा का माई रे। अरे आइ गया चुलबुलवा का बप्पा रुपया कमाई के। अरे मोटकी, सब प्लान फेल होइगा। अरे लूट गयन, बर्बाद होइ गयन, लखपति बने के सपना सब चकनाचूर होइगा। अरे का होइगा चुलबुलवा का बप्पा, का होइगा, काहे रोवत हा? अरे पूछू ना रे मोटकी, का होइगा। जवन अबहीं ट्रकिया में भर के एक ट्रक राशनवा कोटवा पहुँचावे गा रहन। अरे का जानी कैसे हमार पेट गड़बड़ाई ग रही हमार, तो हमें बगलिया वहीं खड़ी कइके ट्रकिया और चला गए लेटरिन करे थोड़ी देर के ताई। और जब लेटरिन कइके आके देखे तो हुआँ ट्रकिया ही नाय रही। कौनो सार ट्रकिया गायब कइ देस। आही रे मोरी मैया, ट्रकिया कौन हैया काटा गायब कइ दिहिस? अरे ई तो गजब होइगा जीजा, तब अब का होई? तुमका कोटेदरवा तो छोड़े ना, अतना राशन रहा एक ट्रक भर के। ए सड़वाइन, हमें बहुत डर लागत बा। अरे मोरी भैया, या देखा, या देखा, कोटेदरवा फोन करता बा। अरे मोरी माई हो, का बताई अब कोटेदरवा से। अरे चुलबुला के माई, ए चुलबुला के माई, बचाई ले रे हमें। अरे हम कतई ले रे बचाई, ए चुलबुलवा के माई। हाँ, हम कतई ले रे बचाई, ए चुलबुलवा के माई। चुलबुलवा के माई, चुलबुलवा के माई, अरे हमार जान ले बचाई रे, चुलबुलवा के माई। जब पता पाई जाए कोटेदरवा ई बतिया, गोली से हम दौड़ाई, ए चुलबुलवा के माई। अरे हम कतई ले रे बचाई, ए चुलबुलवा के माई। अरे चुलबुलवा के माई, बचाई ले रे, हमें बचाई ले। अरे मोरी माई हो, या देख, या देख, फिर फोन करत बा कोटेदरवा। अरे मोरी भैया। अरे चुलबुलवा के पापा, फोन ना उठाया, फोन ना उठाया। अरे कब तक फोनवा ना उठाउब? ज्यादा देर होइ जाए तो कोटेदरवा सार अब्बै घरा पहुँच जाए। अरे मोरी भैया हो, हमरे तो कुछ समझे में नाय आवत बा। काउ करी हम, काउ ना करी भगवान। अरे का भा बनवारी बेटवा, काहे रोत बाटे अतना जोर जोर से? केहू मरी वरी गा का? अरे छेदी काका, अब मरहिन वाला हई हम, अब मरहिन वाला हई हम। जा भैया, तू जैसा मरस पहिले अपने मरगी के ताईं रोए लागत आय। ओ तोरी ऐसी तैसी सारे सुखाऊ, तोका मजाक सूझी बा सारे। ये हमार जीव धकर धकर फकर फकर करत बा। इतनी बड़ी विपत्ति आई गई बा हमरे मूड़े पे, अब सारे तना नाई के और दिमाग खराब करता है। अरे बनवारी बेटवा, हमरे सब तोहार दिमाग खराब नाय करे आए ही, तोहार दिमाग सही करे आए ही। आज हमरे सब भंडारा करवावत हई, तग्गड़ वाला भंडारा, तो चला आया अब संझवा खाए जान्या। का? भंडारा? अरे सारे, अतनी रुपया कहाँ से आइ गए तोन्हन के लगे? कलिहाँ तक सारे मंगनी मांगी मांगी खात रहा, भीख मांगी मांगी, अब सारे भंडारा करवावत हा तोन्हन। अरे बनवारी भैया, ऊपर वाले सब देखत थे, सबके ख्याल रखत थे। हाँ, कहा बा ना बेटवा, ऊपर वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। हाँ, तो हमरे सबका छप्पर फाड़िन के देहे हैं भगवान। अरे सारे, का मिल गवा तोन्हन का ऐसा भंडारा करता है? अरे चला बेटवा घरा, अब बताई सब बतिया। हाँ भैया, अब हमरे सबके सब गरीबी दूर होइ गए। अब कब्बो तोरे खिया मंगनी मांगे ना आवा जाए। अब अगर तुहूँ कब्बो कौनो चीज के जरूरत पड़े तो बताया, हमरे सब दइ दिया जाए। हाँ, लेकिन बेटवा, ई सब बात छोड़ा, चला पहिले भंडरवा खाए आवा जाने, सब मनई खाता है वहरी। अरे छेदी काका, खाली एक्के मनई के नेवता बा भंडरवा में, कि कुल घरई के? अरे दुलहिन, बाबा जी के भंडारा है, बाबा जी के। कुल घरे के चुल्हिया उखान नेवता बा, चला सब जने तोहरे सब। अरे एन्हन सारे भिखमंगवन के लगे एतना रुपया कहाँ से चली आए? सारे भंडारा करवावत हैं, पूरा मौजवा का खवावत हैं। चला हो बनवारी भइया, चला भौजी, चला सढ़वाइन, चला, चला, चला सब जने, भंडारा हुआँ चालू बा एकदम। वीआईपी भंडारा बा, जेतना मन कहे ओतना खाए। हाँ दुलहिना, परसौआ लावे के होए तो लइ ली थरिया वरिया घरे से। पुरहर बनाए हई, एक दुइ दिन की ताईं परसौओ ले आयु। अच्छा ठीक बा, ठीक बा, छेदी काका। ये चुलबुला बप्पा, चला, चला, चली भंडारा खाए आई जल्दी से। अरे मोटका, हियाँ जान जाती बा, तू का भंडारा क परी बा? अरे पहिले कुछ उपाय बताओ, कैसे बची हम कोटेदरवा से? अरे छोड़ा कोटेदरवा फोटेदरवा का जाने चुलबुला के बप्पा, चला पहिले भंडारवा खाए लिया, ओकरी बाद देखा जाए जवन होए। अरे मरबा तो कम से कम खाए पी के तो मर्या। हाँ चला जीजा चला, अरे बहुत दिन बाद भंडारा के नेवता मिला बा, आज तो हम खूब हचक के खाब। अरे का भा बनवारी बेटवा, ई कोटेदार से का दिक्कत होइ गई बा? राशन वासन ना दियत बा का कोटेदरवा? अरे नाही छेदी काका, उ बात ही नाही ना हो। ए बनवारी बेटवा, तू चिंता ना करा, चला एक बोरिया राशन हम दइ दियत है तुहैं बस। चला अब हमरे घरे वहीं दइ दियत है, उठाइ ला एक बोरिया। अरे चला चुलबुला बप्पा चला, ये देखा छेदी काका केतना बढ़िया है, एक बोरिया राशन फ्री में दियत है। हाँ चला दीदी चला, पहिले भंडारा खावा जाए हो। अरे छेदी काका बतावा हो साफ साफ, कहाँ पाया इतना रुपयावा कि इतना बड़ा भंडारा करता है? कहूँ लाटरी वाटरी लाग गई का? अरे बेटवा, लाटरी फाटरी नाई लागी बा, बस भगवान के किरपा बा बस। हाँ भइया, सब ऊपर वालेन के देन या, ई सब जौन देहे हैं ऊपर वालेन देहे हैं हमरे सबका। ऊपर वाले देहे हैं? अरे का दे देहे हैं ऊपर वाले तोन्हन का कि इतना रुपया होइ गए तोन्हन के इकट्ठे? एक्के दिन में तोहरे सबके जिंदगी बदल गए। अरे बनवारी बेटवा, तुमका बिना जाने रहाइश ना होई, हमें लागत बा। हाँ बतावा यार छेदी काका, का वा, कहाँ से पाया इतना रुपयावा? चला छेदी काका, फिर देखाई दिया नहु का, बनवारी का बताई दिया। हाँ, तो इनके पेटे में ई बात पची ना पाए, खाना वाना ना खाए पइहैं। अच्छा चला बनवारी बेटवा, चला बतावत है तुमका, देखावत है सब, भगवान हमरे सबका काव देहे हैं। चला देखावा तो, चला छेदी काका, चली देखी तो भइया, भगवान इन्हन का कवन मशीन दइ देहे हैं कि रुपया रुपया एक दिन में होइ गए इन्हन के। या देखा बनवारी बेटवा, ई जौन बोरिये बोरिये देखात बा ना, ई राशन आ राशन। 500 बोरिया राशन बा, 500 बोरिया। हाँ, भगवान हमरे सबका डायरेक्ट भेजे रहे ट्रक में मारी के। देखा या वाली ट्रकिया, एम भर के भगवान भेजे रहे हमरे सबकी ताईं राशनवा। अरे मोरी भैया, ई तो हमार वाली ट्रकिया आटे। अरे दीदी, देखत यहाँ, ई तो वही ट्रकिया आ जवन जीजा लइके गा रहे। अरे बहिनी, हमहू तो वही लागत बा। तो कई मतलब एनहन सारे हमार ट्रकिया चोरा के लइके आए हैं? ना बनवारी बेटवा, भगवान के घरे दियर बा, लेकिन अंधियर नाई ना। छेदी काका, जे जस करत वैसे पावत जान्या। सही कहत है सुखे बेटवा, अपने सब पिछले जन्म में कौनो बड़ा पुण्य काम करे रहा हुआ, तब्बे भगवान इतना अपने सबके ऊपर मेहरबान भई। बनवारी बेटा, 500 बोरिया मिला रहा राशन, वही मा से 200 बोरिया हमरे सब बेच के भंडारा वंडारा करवावत है जान्या। अब भगवान इतना राशन पानी हमरे सबकी ताईं भेजे हैं, तो हमरे सब सोचें थोड़ी दाना पुण्य कइ दिया जाए यही मा से। और बनवारी बेटवा, एक ठी काम किया हो हमार, कौनो गाहकी वाहकी मिले ता, तो यह ट्रकिया बेचवावे के बा भैया। अच्छा चला बनवारी भैया, अब पहले भंडारवा खाए लिया जाए ना। अरे भंडारा छोड़ा, अब तोहरे सबके आज तेरही हुए तेरही। अरे ई का कहता बनवारी बेटवा? अरे का कहत हई? ये हमार ट्रकिया सारे तोहरे सब लायक अपने घरे, आधा राशन सारे बेची डारे। रहि जा सारे रहि जा, अब्बे कोटेदार के लगे फोन मिलावत हई, बलावत हई कोटेदारवा का, अब्बे सारे तोहरे सब का गोली से दागे गोली से। अरे हम ट्रक में माल भर के कुल ले जात रहन कोर्ट पहुँचावे, टाइम हमें लेटिंग लाग गए तो चला गए थोड़ी लेटिंग करे। इतने भरे में सारे तोन्हन ट्रकिया लूटी लाया हियाँ सारे। रहि जा सारे रहि जा, कोटेदारवा का बलावत हई। अरे बहन,